भगवती माई उठा ले जाए इनका गाँव वालन का। मने हम कोहड़ा बोएन, एक एक पेड़े में हमरे भैया 50-50 कोहड़ा होए, लेकिन एक्कौ कोहड़ा कहाँ मजाल है बचाए पावे, जौन तूर के बेचवाए दीत वह रह जात है। यही एक दरी पर पाँच कोहड़ा फरा रहा, देखत यही तो कुल दुई बचा। संझा के पाँच गिन के यही जगह पे हम सोएन। और कुल इनका भर निमहुर काटन का सब चोरी कइके लइके चले जात हैं। पता ही नाहीं लागत कि के चोरावत है। एक दिन मना कहा था यही में पहुड़ी रही कोहड़वा के बिचवा में, जैसे कोई आवे बस वही लगते लई गिरी, तुरंते हथवा गोड़वा तूरी दी। बस वही दिन से चोरी चकारी छूट जाए इनके गाँव वालन का। एक हमार आदमी है, हम कही थी कि तू खेते में यहीं उ टीला बनाए ला, यहीं सोवा, यहीं रखावा, लेकिन वह बिली में घुस के सोवत है, कमरा में कूलर पंखा में सोवत है। अरे कुल घर रखाए, घर काम चले के, जब तक खेती बाड़ी ना संभरबे तो ऐसे खर्चा चले के घर के। का होइगा? अब का गौना वालन का गरियावत सरापत यह? हर घड़ी तोहरे मुँहे से कबो शुभ साइत के बात ना निकरत। बस केहू का सरापा, केहू का गरियावा, केहू का कुछ कहा, ऐसे ज्यादा तू कुछ और ना कह सकतू। हमरे पितकोप त लगवाया ना, हम तुहें बताए दी बात साफ, सब तोहरी जाति हमार बिलान जात है। मने तू हियाँ खेते में अगर सोवा या राती की एक दुई चक्कर, चार चक्कर लगावा तो लोग डर के मारा चोरी करब छोड़ दें। ट्रक भर कोहड़ा फरा रहा हुए, आधो हम बेचे के नाय पावत यही एमा। कुल ये सब चोराए ले जात है। 10 ठी अगर हम बेची थी तो 20 ठी चोरी हो जात है। पाँच कोहड़ा तो यही दरिहे पर रहा, पाँच कोहड़ा यही दरिहे पर रहा और यह जुनी देखा थे केवल दुई बचा बा। ई गाँव ना चोरन का बसेर है, ये गाँव मा चोर गाँव लिखवाए देबे। अब की हमार बस चले तब पोस्टर लगवाए देब गाँव के बहरे, जतना कोहड़ा हमरे हियाँ चोरावत हा सब। हाँ, तो तू का रखावे से कौनो मतलब ना है ना, की रखावे? और मनावा अम्मा बाबू मर जाए, तब रोज मनावत ही रहू। अम्मा बाबू के रहे कितना फायदा रहा, चौआ चांगड़ देखत रहे, लड़का बच्चा देखत रहे, खेती गृहस्थी देखत रहे, हैं? खेते सिवाने बुढ़ऊ डंडा लेहे टहरा करत रहे, केहू के हिम्मत ना रही कि उंगली छुआए देख हमरे खेती बारी में। हाँ, एक पाती के ना धनिया के तूर पावत रहा जब तक बाबू रहे। अब तो बड़े बड़े कोहड़ा 10-10 किलो के लेके चले जात हैं। कितना फायदा भा बाबू अम्मा के मरे, दुई रोटी बनाए के उनके वज्र कहे रहू देव। हमरे पितकोप न लगवाया, हमहिन अकेल मनावत रहन, हैं? और जब परेशान करत रहन तो मनावत रहन। दिन रात जौन तनवा उलेहनवा बोलत रहे, जौन हमरे नैहर वालन का हरदम नेउतत रहे, के बर्दाश्त करे? और तू तनी के दवाई पानी लाए के दिए माँ, बहुत नाटक करत रहा, बिना दवाई के मर गए। दवाइयों का राजनीतिया तुहिन करत रहू का? तुहिन अकेल का बेटवा पैदा किहे यहाँ बाबू, या तुहिन अकेल का तोहार माई बाप पैदा किहे, तुहिन काहे के लाए के देबा? बड़े जने लावे, छोटे जने लावे, दखिनाही करे। करत रहन तो करत रहन, हमरे कुल रुपयवा जाए तो हम बोलब ना। सेउआ तो हमहिन अकेल किहेन उनके, का वह सब पैसो लगावे लायक ना रहे हैं? और हमरे कुल धरा बाटे, हमरे लड़का बच्चा ना कुल बूढ़ो बूढ़ो लगाए देबे, हैं? लेकिन जब पैसवो देत रहेन हम, तब्बो तू लाए में दे में आना कानी करत रहे। तब हियाँ से निकलत है, कहूँ पुरबहिया के बैठ जात रहे, कहूँ वारी बैठ जात रहे, कहूँ वारी बैठ जात रहे। बहुत सेवा करत रहू कि दुई रोटी दिए में फेंक के दियत रहू, जैसे कुकुरे का द्या, लाते के लतियाई रोटी बनावत रहू, बस मुँह ना खोलवायु। अब मजा ल्या, अब गए बूढ़ा बुढ़ऊ रहा टांग पसार के खूब। चला, हम उनके साथे बहुत न्याव अन्याव करत रहन, तू कहाँ गा रहा? तू ना करे लायक रहा, तुहे ना पैदा किहे रही ही। तब तो साइकिल जौन है लेहे चौराहा चौराहा, गली गली घूमत रहत रहा। कब्बो उनके लगे 1 घंटा बैठ के ना देखा, ना उनके जीव का हाल पूछा। मान ला हम पतोह रहन, तू तो बेटवा रहा, तुहे के रोके रहा? खेत में लगाए देत रहा उनका, वह दोनों जने निरावत चोथत रहत रहे, नोचत चोथत रहे, और तू आपन जौन है घूमे में रहत रहा। आपन पहिले देखा, अपने गिरेबान में झांक के देखा, अगर तू खूब सेवा पानी किहे हा और खूब ख्याल रखे हा उनका, तो हमरे ऊपर उंगली उठाया, समझ में आए कि ना? तुहका तो पतोह वाला फर्ज निभावे का रहा है। और के मनावत है दिन रात भगवान से, "मर जा, मर जा, मर जा।" रात दिन उठत बैठत तोहरे जबान से इहे निकरत रही, "ये बूढ़ा मरिउ ना जाती, ये बुढ़ऊ मरिउ ना जाती।" अब मर गए, अब लोझा लूटा। मनाएन तो मनाएन, मर गए तो मर गए, के बूढ़ा बुढ़ऊ सारी जिंदगी बैठा रहत। लेकिन हम ये गाँव वालन का कही थी कि यह दर पर पाँच कोहड़ा रहे, पाँच में से दुई बचे, अतना पक्के चोर यह गाँव में, हाँ, तोहरे गाँव कुल चोरे बसा, हाँ, सारी पूरा खानदान चोरे है। फालतू बकवास ना किहू गाँव वालन के बारे में, कहूँ तुहिन भुलाए गए हो गिने का। गाँव वालन चोर हाँ, खानदान चोर हाँ। अब अम्मा बाबू के छोड़ी तब गाँव वाले और खानदान पर चढ़ी। हाँ, हम कल्हिया गिने रहेन अबे, काल गिन के तब हम गएन पहुड़े, 7 बजे आए रहेन घूमे टहरे, घूम टहर के टार्च बत्ती जलाए के देख के गिन के तब गएन, सलोनिया के साथे लइके आए रहेन। तै भूल गए होबे, और ना जौन तोर सखी सहेली हाँ वही लइ गए होइहैं तूर के। अब केका बिना देखे इल्जाम लगाए देबे। हाँ, तो बात यह है, अब्बे सबका बिन बिन गरियाई बैठ के, अब्बे अपने पता चल जाए के चोराए है। भूली भाली कुछु ना आए। और चलते ही दुआरे अंगुरी फोर फोर गरियउबे, हमार कोहड़ा जे चोराए होए, अपने आप कबूल जइहैं केउ न केउ, बीचे मइहाँ कूद के जे अइहैं, एकर नीक नेवर लागे, आए के बोलिहैं, "जाना वही चोराए हमार कोहड़ा।" तोहरे जीभी पे सांपिन है, केहू का सरापू गरियाऊ ना, 10 रुपया कोहड़ा के तान जौन हा केहू आपन जीव ना हटि दे। फालतू बकवास नाय ना, जे चोराए होए ते चोराए होए, समझू? आपन रखवारी कर अपने कोहड़ा के। फालतू पितकोप ना लगवाया, हम बताए देते ही तोहार जब तक इज्जत करते इज्जत नहीं, यहीं उठा के कोहड़वा मुड़वा तोहरे पटक देबे। समझ में आए कि ना? कितनी मेहनत लगाए के बोएन रखाएन, बेचे के ना लगाएन कि कुछ पैसा ही बहाने आ जाए हमरे बैंक में। अब तू बकवास करत है हमसे, गरियाव तो है, जब तक गरियाव ना तब तक पता ना लागे, तब तक रोक ना लागे। चलते ही इनका नदी गाड़न, भगवती गाड़न, भवानी माई लइ जाए जे हमार कोहड़ा लिए हो। भैया लोग, एकै कोहड़ा ना चोरावा करा, ई एका सरापत हूँ मरिन जात है। तो यह लिए हम आप सबसे विनती करी थी हाथ जोड़ के कि केहू कोहड़ा ना चोरइहैं।